अरे माई बाबू बचा लो, पिंटुआ चोर आइ बा। अरे बचा। अरे माई बचा लो, अरे माई बचा लो, अरे माई बचा लो। आ, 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 बचावा। हे बाबू, ड्रोन चोर आ गया। हे बाबू, ड्रोन चोर आ गया। ए, धा पगलेट, तोहई कैसे पता ड्रोन चोर आ गया? जब तोहई ई नहीं पता बाटे, दाली और सब्जी में कितना नून डाल देते, तो कैसे पता ड्रोन चोर आ गया? अरे बाबू, हम सही कहत हई, ड्रोन चोर गाँव आइ गयो बाटे। दुइ ठे रहे हैं और दोनों करिया करिया कपड़ा पहने रहे हैं। हाँ, अब एका कहबू, दोनों तोहके दौड़ाए रहेन। अरे बाबू, ऊपर से नीचे तक दोनों करिया कपड़ा पहन पहन हम खेतों में गए रहे, हम इतना तेज से दौड़ाए, हम गिर पड़े, हमारे ही देखा अंगुरी अंगुरी कुल मोच खाई गए। देखा पतोहू, अगर काम ना करे के होई, जा घरे में चुप मार के सोवा। अब फालतू की अफवाह ना फैलावा, जितना अफवाह फैलत बाटे ना, कुल मेहरारून फैलावत हन, और कौनो लड़किया अफवाह ना फैलावत हन। अरे मोरे बुढ़ऊ, अरे मोरे माई रे, ड्रोन चोर आइ गवा बाटे, ड्रोन चोर। मतलब अब हम पागल हई, हमहिन मिले बाटी पूरे गांव भरे में चूतिया बनावे के। इधर एक हाथ, इधर तू कहत बाटू, ड्रोन चोर आई, ड्रोन चोर आई गया। चूतिया नाय बनवत हई, जान लग रच्चे बचे हैं, उन्होंने ऐसे पकड़ा चले, हम दौड़किए भागी भरफंदा एकदम पता ना भूते। हाँ, तू भाग लियो है, तू बड़की रेसर रहू ना, मोटाई गई, हाथी लोतरे लोतरे भागा तू, उन्होंने तोका चाप के पकड़ ले ही, कहत भाग ले है। अरे तो उन्होंने डराता तो रहते हैं, मनई आवत जात रहते हैं ना, अरे। भाग ले है चिल्लाई के। देखा, ड्रोन चोर और होते ना, ई सब अफवाह है। और जितना अफवाह फैलत है ना, कुल तोहरी से एक नहीं मेहरारू अफवाह फैले होते। अब लगा दियो अपने रिश्तेदारी फोन, "बहिनी, हमरे गाँव में ड्रोन चोर आ रहा है, झोंक दे फोन।" मतलब हमसे पागल ही? हाँ, पागल तो हबे करत गऊ। अरे, दुई मिले रहेन, करिया करिया कपड़ा पहने रहेन, पूरा मुहना बांधे रहेन, खाली अखिए लौकत रहा, अखिए गोल्ला ऐसा। हाँ, तू कैसे देख लियो है? हाँ? हाँ, कैसे देख लियो है? अरे भाई, अपने आँखी से देखे हैं। अरे, तो अखिए फोड़ लेना, देखा चोर पोर होते ना, जा दुनिया ने काम करा, फालतू बकवास ना करा। हे बाबू, जाखड़ अम्मा सही कहत हईन, रहन ड्रोन चोर, हमहू खदेरे रहन, भगते भागत अपन कैसे जीव बचाए हैं। तू बाबू बचा रहा, नाहीं तो जान ला, तोरे साथे का करी, हमहू ना जानी। अरे पतोहू, हम कुल समझत बाटी, तोहई जौने चरी ने काटे जाए के परे खेते में, इही के नाते नाटक करत बाटू। अरे तोहका का पता, जवन चोर बाटे ना, खाली मेहरारू के टारगेट करत बाटे, काहे से कि मेहरारू पूरा गहना ओहना पहिने रहथिन ना, मार मार कुल पूछत बाटेन है। केतना तू गहना पहिने बाटू, हम तो ना देखत बाटी। सोना चांदी के दुकान हऊ तू? अरे देखत नाई बाटा, पहिने बाटी मंगलसूत्रवा। अच्छा बता, तू देखू ड्रोन चोर? अरे भैया देखे हैं। अब बताओ, तू देखू है? हाँ बाबू, हम ड्रोन चोर देखे, दुई ठे रहेन, दोनों ऊपर से नीचे तक पूरा करिए करिए पहिने रहेन, सिर्फ आँखें देखात रहे, ओकरे अलावा कुछ ना देखात रहा। दुल्हन बिल्कुल सही कहत हन, हम दुइये मिलक देखे, पूरा ऊपर से नीचे वाला करिए करिए पहिने रहे। मतलब कि जवान आदमी बेचारा करिए कपड़ा पहिने रहे, ओकर तुसे चोर समझ लेबू, हैं? अरे, उन्हन कुछ अलग ही देखात रहेन। अलग देखाए, जब बिलक देखाए, तो चुप मार जा, जे काम कर, फालतू बकवास ना कर, जा काम कर, हट। ए, भागा ना, फिर ड्रोन आ जाए। चल के अंदर चला, ना, ना भाई, आ जाइए ना, तो मरबो करिए तो हो के। अरे, तू बची रहा भैया, हम रहा दिया, हम बचा रहा भैया। मरा। काम धाम कुछ करे के नहीं रहे, ड्रोन चोर आइ गेन, लकड़बग्घा आइ गेन, चोटी कटवा आइ गेन, इनकर से दुनिया भर के नौटंकीन बा। हाँ? अरे गाँव वाले, अरे गाँव वाला, दौड़ा जल्दी, घर में चोर घुस गया है, ड्रोन चोर घुसा है। अम्मा बाबू, अरे जल्दी आवा, जल्दी आवा जा। का बा दुल्हन, कहाँ बा चोर, कहाँ बा, कहाँ बा, बताओ जल्दी बताओ। अम्मा, हाँ? ई घरे में ड्रोन चोर घुस गया बाटे। हम चालाकी के मारा दरवाजा बंद कर दे बाहर से। अरे बड़ा निक करू दुल्हन। अरे गाँव वाला सुना, जल्दी आवा, हमरे घरे में चोर हिल गवा बा। कहाँ हट मनई त ढील परत भैया देखे रहे, छेड़े क ढील परत अब पहली बार देखत है। इन्हन तो उबिया लेन दिन और रात चोर चोर। का देखी का हुआ है। बाबू, दौड़ के आवा, चोरवा अंदर में घुसा बा। अरे जल्दी आवा गाँव वाले। अरे आइत गए। का बात है, का बात है? चोर है, चोर, चोर, चोर। चोर है बे, धीरे बोला, अगर चोरवा सुन ले ना तो कैसे न कैसे निकल जाए बे। अरे चोरवा है बे, कहाँ गा, उड़ी का? बाबू, चोरवा घरे में बाटे, हम ओका बाहर से दरवाजा बंद कइ दे बाटी। चोर घरे में बाटे? हाँ, पुलिस बुलाओ जल्दी। का करे पुलिस बुलाइया, लाठी नाहीं लीन बाटी, अबे मार के हाथ गोड़ तोड़ देबे। अगर आज घरे में चोर ना देखान, तोहे दुनू जने के ना नीमी के पेड़ में बांध के मारबा, अगर चोर ना देखान। बाबू, तू अकेला जिन जा, गाँव दू चार बेटा है ना, और बोला ना, पुलिस बुलाइला, अंदर जाबा तुहिन करौने लगी, उन्हन पिस्तल उस्तल ले होइहीं। देखी आँखी से? हम देखे, जैसे उन्हन घुसे ना, वैसे हम दौड़ के बाहर से दरवाजा बंद कइ देहे। हमें लागल तोहन झूठ बोलत बाटी, कौनो दूसर हिले होइहीं। बाबू, जल्दी कर, हमरे रूम में घुसा हुआ है, कहूँ को लूट फूक ले, त हम कत्तो को ना रह जाब। ए, सुना भैया, गाँव वाले, जल्दी आवा, हमरे घर में चोर हिल गई बाटे, जल्दी आवा। ए भैया, चोर हिल गई, जल्दी आवा जा। दा लठिया लेके मैं घुस जाता ही। अरे रुका, हम हिलत बाटी, देखत ही ने, केतना बड़का चोर बाटे। जल्दी चला बाबू, जल्दी चला। कहाँ पे चोर, कहाँ पे चोर, कहाँ पे चोर? ए बाबू, जल्दी करा ना, हमार घर को लूट फूक ले चोरवा। अरे तो गउँवा वाले के बोलाए बेटी, कौनो सरे होते ही नहीं है। अरे जब तक गउँवा वाले के लखबा तब तक लूट के ओनहन चला जइहाँ। अरे तो अकेले हिल जाए, भियन चक्कू फक्कू चोक दे, मर गए तब। हे बाबू, हाँ। चोरवन के कैसे पता चल जाते कि ई घर में गहना है, जौने घर में गहना रहत ओनहन उहे में घुसत है, दूसरे घर में ना जाते हैं। अरे तो का चोरन हमें बताए बाटेन, ई घर में गहना भी हिले। जल्दी करवावा बाबू। रुको, हिल जाता ही। चोर कहाँ बा? चोर कहाँ बा? मार के सारे गाड़ी मसाला भर दे। चोर कहाँ बा? जल्दी बतावा। हे भैया, हे, मसाला ओकरे गाड़ी में जिन भरा, हमरे घरे सब्जी बनवे के मसाला ना दे दी है। जल्दी बतावा, चोर कहाँ बा? मूड खराब बा। ए बेटवा, तू बहुत सही टाइम पाए बेटा। चोर ही घरे में हमार पतोहू बंद करे बाटे। घरे में बाटे न? हाँ। एक काम करा बाबा, तू हला। अरे तू हिले भैया, जवान आदमी है, जा चोरन के दबोच ले। आ तोहार घर आए, तू हलबा, ठीक बा? तू अंदर जाबा, चोरे के जब पकड़बा, अब हम बहरे रहब, जैसे बहरे आए, तुरंत से बोझ देब। जा, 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 जल्दी जा, जा। जल्दी जा, जल्दी जा, जैसे बहरे आई ना, तुरंत ही मारब हम। खोल दे। हाँ, हाँ, खोला, खोला। खोल देते ही। अरे, 50 दाईं पूछबे, खोलबा जल्दी से। तू सब तैयार रहो, जैसे निकले, धाक भड़ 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 लाठी मारो। हमसे तैयार ऐसे न मारब ना, ऐसे न मारब ना, उनकर गोड़वा ना 20 जगह से टूट जाए। अब पता हो दरवाजा खोल दे। अरे बाबू, खोला, काव लगता, हमार पेटीकोट चोराई ले जाए। जल्दी करना, तू ही मार दे। खोल दे बूढ़ा। जा बाके। फिर जल्दी। मिले? नाहीं मिल्या। ध्यान से देखा चारों ओर। नाहीं मिलत बाटे। अरे, अरे, बेडा के निचवा, बेडा के। अरे बेटा, खटियवा पर जो कुल भी देखत है, नाहीं देखात है। अच्छे से देखा, कहाँ गए सारे तब? घरे में थला रहे ना? हाँ भैया। तू देखे रहू ना? हाँ भैया, हम देखे रहे, दू जने घुसे रहे अंदर, कारा कारा पहिने रहे। उन्हन कौनो भागे न पइहाँ, अगर जइहें त मोहारे के जइहें, मोहारे खड़ाई, तुरंत मारब। का रे, तई वहीं का करत रही है? बाबू सोवत रहे। हियाँ तुसे हल्ला मचावत बाटू, पिछुअरवा देखा, बिल बोक्का खोल के, सेन काट के, चोर गायब। अरे! देख, देख, देख। अरे, सरवन गजब के है ना। अरे राम हो। अरे, अरे राम। अरे, अरे राम। अरे, अब का करी? हमार कुल गहनवा लूट ले यहाँ। हम तो लूट गए, बर्बाद हो गए। अरे, अरे राम हो। ए, पतोहू है, रोना पीटना जिन करा। अगर तू टाइम से देखे होतू ना, तोहार गहना बच जाते, लेकिन तो सिटकनी मार के हल्ला मचावत है। तोहरा से गलती है। टाइम के बात करत है। सुबेरवा से हम सास पतोह कहत है कि दू ठो चोर आई हैं, तोहका विश्वास ही नाहीं बाटे, हमका सब पागल समझे है यार। तोहका से ना जल्दी से तुरंते जैसे उन्हन हलन ना, वैसे तू से घरे में हल जाए के रहा, तू से लेट किया 1 घंटा, गाँव वाले के लखा था, तब तक उन्हन लूट के पीछे से फुर्र होइ गए। अरे, जब इन्हन के दिमाग रहे तब ना, सिटकनी बंद करके हल्ला मत, खूब खुशी होते, जैसे इनाम पे ही इनाम। अरे, तू तो आई हियाँ इनाम एक लखत रहा, गाँव वाले आवाई। अगर तू सब चाहत हो सही सलामत तोहर गहना मिल जाए ना, हाँ, हाँ। अबे उन्ने ज्यादा दूर न गए, चला उन्ने के ना रपटा जाए। हाँ, बात सही कहा था। चला जा, चला जल्दी, चला। अरे मोरे रामाऊ, अरे मोरे रामाऊ। कुल लूट के लइके चला गएन। चुप बुढ़िया। हाँ? नौटंकी करता हूँ जौन तू। गहना कुल पहिने रहत कन ना उतार के पता हूँ बस्का में रख दे, बस्का में, बस्का में चोर ना पाई। लूट त लइ गया ना, तार हमको पार पहिनब। हे ई राड़ी, का जनी काउ करत रही घर में। देख नाहीं पाऊ जब हमार गहना लूटत रहन, काउ करत रहू चोरवा के साथे? उन तो मिली रहू हो, साजिश करत रहू हो। देखो भौजी, फालतू ना बोला, बता देते, समझू, हमरे पता न काहे बड़ी तेज नींद आ रही, हम सोई गए रहे। नींद आए के लाली लिपस्टिक लगाए चुम्मा देत रहू चोरवन के, उलझावत रहू तू। लागत में ना चोरवन एका बेहोशी वाली दवाई सुंघाई दे रहन, ई सोई गए होए, हाँ। तब लूट ले होइहैं उन्हन। अब हम काव करी? हमार तो गहना लूट लेन, इन्हन के काव लूटेन, इन्हन तो मजा लेही, खाली ऊपर से दिखावटी हुई हुई कर दिया है। अरे दुलहिन, ऐसे जिन बोला, जान ले कि तोहार धन हमरे से एक धन रहा। एक घंटा तोहार धन हमार धन आहे, बड़ी आई हूँ। कतौ जाई, अगर गहना मांग ले, छुए के नाहीं देत रहू, हमार धन तोहार धन करता हो। अरे पतोहू, जौन होई गे, होई गे, रोवा जिन, जाए दे। तो जिन बोला दहिजरू के नाती, तोका पहिले हम साजिश जौन करत रहे ना, ओका पहिले बताई दे रहे, लेकिन नहीं, तू हमार बतिये ना माने एक तो। इनका तू बताए रहू, तू चोर देखे रहू? हाँ, हम अपने अखिए देख रहे ना, पहिले साजिश कैले रहन चोरवन, समझे, साजिश कर रहे तब घर में घुसे ना। हम कहे, "हे बाबू, दो ठी चोर हैं, ड्रोन चोर," लेकिन ना मान रहे, कहे तोहरन काम करे में नखड़ा मचाए है। जब तू देखा त बाबू, काहे नाहीं बात माना एकर, हाँ? बेटवा, हम सोची ना झूठ बोलते हैं, झूठे के काम जो ने ना करे के पड़े। अरे दहिजरू के नाती, तोरे झूठ के चक्कर में हमार पूरा गहना चोरी चला गा, का पहिनब अब हम? हाँ, तो चला थाना पे FIR किहे जाए। काका जानते हैं, तोरे पतोह के गहना उन्हें लूट ले चला गए। हाँ। अब है अगर तोसे गहना मांगे तो कही तो लावा दा, हम बेच के जाई, कुछ खाई पी ले तब ना देता। अरे देखा तो चोरवा सारे के, हैं? और ये का जरा भाई? चोर है कि जान। आखिर लुटवाई देत गया, अब हमका ना देबा। अरे नदीगाड़ू, अरे निबहुरू, तोहार नास होई, देवी मैया तोका उठाए ले जाए। हमार हियाँ गहना चोरी होइ गया, तोका मजा लेके लगा बाटे, मजा लेत हा तू। अब तोरे से एक्के अखरे बोलाए हम आ गया, ठीक बा? अगर चोर आई का कइले, हाँ, आई का कइले, हाँ, चोरी तो होइ गवा। अगर हमार सरबस लुट गया, दुनिया उजड़ गई। इनका पकौड़ी चापे के लगा बा रे, तोर नास हो जाए, ले जाए तोका काली मैया। हम कहते भैया, गहना हेराइ गया, चोर लूट ले गए, अब वापस आए। ना तो कम चली गरम गरम पकौड़ी चपाई भगवती चाटू। दहिजरू के नाती। हे भैया, खाई ले तू अपने कुकुरिया, घरे जा। गरम गरम हगत है, चला खियाई दे, चला, ना चला, चला खाई पकौड़ी तू। दहिजरू माने जा पे लिया आवा।